चली बताई देई, बनाई देई। वहाँ तो दाल भात धई के उरई दे। आ जावत हईन जीव जुड़वावइ वो। दुल्हनिया, ए दुल्हनिया। का भवा अम्मा, का चिल्लात हऊ सबेरे हई? अरे, उ कहत रहे बताई देई, खाना तो नाई बनाई देहे हैं? नाई, अबे खाना नाई बनाए है। हाँ, तो मछरी भात बनाई देहे। आ तोर छोटकी अम्मा आवत हईन, कलकत्ता वाली। ओ, अच्छा। हाँ, वो सबे मछरिन भात चपिहीं, जानत हो, भात उरन के धई दू, रोटी पोए के जरूरत है न, उन्हन भाते इतना इतना खात हैं। तब तो बढ़िया बाटे, या भात ही खाई अच्छा रहे। नहीं तो छिनार रोटी पोवत पोवत हाथ पिराए लगत है। तो है तो बढ़िया ही बे रण। वैसे पे ना देखे गाड़ू, हमें छोड़ के यहाँ गाँव में गएन, अब वहाँ गएन, वहाँ बंगालिन बंगालिन पटाई लेहन। कौन जरूरत रहा? पापा वो अच्छा नाई करेन अम्मा। अब आवत ही नहीं जुड़वई ही, जवन जवन भाषा बोलत हिन, एक तो अंग्रेजी छाटत हिन, हमरे समझे के बाहर दे जरत उनका देख के। जा बनाई देहो। ठीक बा। खूब ढेर के भात ना हो। हाँ। एक झउआ खाबा करत हिन। चल, चल, चल। हाँ माँ जी, चलो। हाँ, तुम्हारी दूसरी माता को बोल दिया है, मछली बनाएगा। अब बनाएगा नहीं, बनाएगी। আরে, আমি বাংলা আছো না? हाँ। हाँ, রান্না করবি, রান্না করবি, चल, बोल दिया है। उसकी बहू ना मछली बनाएगा, भात बनाएगा, हम दोनों खाएगा। ज्यादा दूर नहीं है घर, वो देख दिख रहा है। एक लड़का है, रुक पूछती हूँ। ए बेटा, तू जानती है? जानती है नहीं, जानता है। अरे चुप। बेटा, चंपा को जानती है? तू जानती है मुन्ना? अरे माँ जी, वो लोग तो कुछ बोल ही नहीं रहे हैं। हाँ, हिंदी बोल रहा है तभी भी नहीं समझ रहा है। अरे, मेरी बहन को जानता है? चला छोड़ो, अरे आओ ऐसे चले तब जल्दी जल्दी पहुँच जाए, आओ। चलो। चलो, मैं जा रहा हूँ ना। मम्मी जी, कितना गाँव है, घर तो दिख ही नहीं रहा है, जंगल पूरा। हाँ बहू, चल, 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 बहू। माँ जी, कहाँ पे लेके आई हो? बहू, गिर गया तू, गिर गया। माँ जी, उठाओ, तुम तो गिर गया, गिर गया कर रही हो। ए बेटा, बचाएगी? मेरा बहू गिर गया। ऐसे मत बोलो। कोई बचाएगा? माँ जी, उठाओ तुम। कैसे बहू गिर गया तू? भैंस की तरह। तू खाना नहीं खाया था क्या? कैसे गिर गया? तुम तो ढकेल दी मुझे। डीम करी बनाया था, तूने खाया नहीं क्या? खाया तो था। तब कैसे गिर गया? खाई थी माँ जी, चलो। ओ, चलो आगे तुम चलो। चल। बहू, वहाँ सबको बोल देना नमस्कार। नमस्ते। नमस्ते नहीं, नमस्कार, नमस्कार। तुम बोल देना। हाँ बहू, सबको बोल देना ना, वहाँ पे उसकी भी बहू है, बोल देना नमस्कार ना? ठीक है, हाँ। हाँ, हाँ, चलो आओ चले। चल। कैसे गिर गई, लगा तो नहीं? हाँ, बहुत जोर से तो लगा। देख, हमारा बहन खूब सुंदर घर बनवाया है। हाँ मम्मी जी, बहुत अच्छा है। खूब सुंदर। आइ गए बहिन। है। कैसे हो? नमस्कार, नमस्कार। ठीक बा, ठीक बा। कैसे हऊ? ভালো আছে। भले हऊ? है। हो। दुल्हन। अरे मम्मी, पा लागी। हमको पागल ही बोलता है तुम्हारा बहू। पागली ना, नमस्ते बोल रही है। ओ, नमस्कार, खुश रहो, खुश रहो। जा पानी उनी लियावा दा। हाँ, लियावत है पानी। और मम्मी बतावा, वही हाल चाल? भालो, भालो। भालू? भालू का मम्मी? अरे, वहाँ के भाषा हो कलकत्ता के, हमें से का भालो मालूम? अच्छी। हम सोची भालुओ लइके आई है का? ठीक है। हाँ, ठीक है। हाँ, भालो अच्छे। नमस्ते दीदी। खुश रह। खाइ ले, चला खाना उना खाइ ले। हाँ, मांसो खाबी। मांसो? हाँ, मांसो खाबी। बोल रही है मांस खाऊंगी। भैंसी के? मछली। এটা কি? চিকেন খাবো। हे अरे। अम्मा, तोके टोपा बोलत ही। চিকেন খাবো, মটন খাবো। हाँ, मछरी बनाबा, मछरी। ओ। ऐसे। हाँ। मछरी। ठीक बाटे, चला निकालत है, खाई ले जा। इलिस माछ बनाता है। हाँ। इलिस माछ इधर मिलता है। वो गड़हे बा ना, वही में से निकाले रहे। बनाता है मछली? बनाता है। तुमको आती है बनाने? हे अम्मा, ई बनाता बनाता के कहत हिन है? अरे माँ, मेहरारू कैसे बोल जात है? मछली तू बनाता है? हाँ। तुमको सब बनाने आता है? हाँ, आवत है, कुल हमें बनवा। वाह, बढ़िया है, बढ़िया है। तू भी जाएगा, पानी उनी पिएगा? नहीं मम्मी जी, मैं यहीं पे बैठूंगी। अरे दुलहिन, जा घर में देख ले दुलहिनिया के सथवा हमरे। आवा घर और दिखाई जा। देई। दीदी, घर तो खूब सुंदर है। हाँ, बहुत बढ़िया बनवाए है। खूब सुंदर। अभी मैं इधर ही रहेगा। रहेगा? अरे बाप रे, यहीं रही कहत हइन, भुजिही हमें। अब मैं इधर ही रहेगा। हमरे मूड़े पे दाल दर रही, जनतू ना। छोड़ा अम्मा, हम तो पगला जाबे इनके लगे बैठी रहत। हाँ, तो जा तू पानी नहीं लियाओ, के कहे तोहई बैठे बहू मेरा चूल बांध देगा। हाँ, मेरा चूल बांध देगा। बहुत बढ़िया बांधत हिन। हाँ मम्मी जी, मैं बांध दूंगी ना। इसका भी बहू चूल बांध देगा। आयो मैया, नकली है क्या? बरवा एकर कैसन बाटे? ओ सॉरी, सॉरी, तू कैसे गिरा देता है? ई का लगाए है? उजार दे का छाने से धरे हैं। अब वहाँ कुकुरा दौड़ाए ले हमार। क्या बोलता है? अरे कहत है चला घर में पानी उनी पी ले, खाए ले, भात बनावा। पानी खाबी? पानी खाबी? पानी खाबा कि पानी पीबे? हमारा इधर पानी खाता है। अच्छा। हाँ, पानी खाता है। पानी खाबी? हाँ मम्मी जी, खा लूंगी। पानी खाबी, चाय खाबी? तू तो हमार दिमाग खराब हो, हमार दिमागवा खा ले आधा। जाओ, जाओ, बना के लाता है तुम लोग। दिमाग चाटने आए हैं ना। बहू खाना बनाता है? हाँ। हाँ, बहू को बोलो खाल में जा। अरे खाले ना जाए, ऊंचे पर रहती मेरी बहू। अरे, मेरा मतलब है भाड़ में जा, मर जा, खाल में जा। ई कैसन कहता हमार पतोहू के? तोर पतोह भाड़ में जाई। राना कोरबी। हाँ। भूख लाग होए ओकर, जाए देखाई। मांसो दे, खाबी, अमी खाबी। जाए ले आई। जा, जा। मम्मी जी, अभी रुको, अभी खाओगी? अभी खाएगा, तू भी खाएगा? हाँ, खा लूंगी। हाँ, तू भी खा ले, खा लेगा तो। कितना बड़ा घर है, खूब सुंदर। ए संदीप, संदीप, खाना खाती है? संदीप। खाना खाता है मम्मी जी, ये बोलो। हमारे इधर खाती है। पानी खाएगी? हाँ, खा लूंगी, ये पानी नहीं है। জল দিয়ে যাবে। मम्मी जी, आप चुप रहो। এটা কি? আমি পাগল হই যাব, আমি পাগল হই যাব, আমি পাগল হই যাব। ला पानी। अरे वाह, জল খাবি? हाँ माँ जी। জল, জল খাবি का होत है? জল खाएगा? खाएगा। ले जल, तू भी खा। अरे नाही, नाही, तोहईं पिए। पिएगा नहीं, हमारे यहाँ जल खाते हैं। हमारे यहाँ पीते हैं। पगलवाए रही से, चार दिन रही त। चला खाना निकाले है, खाए ला। রান্না। রান্না? ডিম बनाओ, ডিম। ई डीम का होत है? ডিম बनाओ, ডিম खाएगा। हमें समझ में नाहीं आवता। बहू, ডিম बता, ডিম। अरे, मुर्गा क अंडा कहत हईन। अच्छा, ओके डीम बोलत है। एग, हाँ। ठीक बाटे, बनवाई देते, पहले मछरी खाए ले, मछरी। हाँ, चल। चल। चल, खाएगा। चल। दीदी, कहाँ जा रहा है? मैं भी चलेगा। नाही, जात है, भजन है ना, जात है सबके बोलावै। मैं कह देता है, जाके सबसे कह देता है ना। हाँ। घूम भी लेगा। हाँ, जा कह दे, मिलू ला उसे। हाँ, सबसे मिल भी लेगा। हाँ, जा कह दे, हमरे घरे भजन है, आ जाओ। हाँ, बोल देगा, सबको बोल देगा। हाँ, जा। चलो ठीक है, बोल देता है, जाओ तुम आराम करो। दीदी, क्या कर रहा है? नमस्कार। हाँ, खुश रहे, खुश रहे। की करछेस? ई भाजी काट रही है। अच्छा। हाँ। भाजी मत काटो। हाँ। हमारे यहाँ पे भोजन है। अच्छा, भोजन है? हमारे यहाँ पे आज भोजन है, आना है। आना है? हाँ, हमने सोचा चले, घूम भी लेगा, बोल भी देगा। हाँ, हाँ। हाँ। तो कहिया आओ कलकत्ता से? आज ही तो मैं आया। आज ही? हाँ। हाँ। तू भी हमारे यहाँ आता है? हाँ, हाँ। आता है तो आना। हाँ, आओ। हाँ। हाँ। बहू है तुम्हारा? हाँ, है ना बहू। उसको भी बोल देना, हमारे यहाँ भोजन है। अच्छा, अच्छा। हाँ, चलता है। हाँ, चलो। नमस्कार। हाँ, खुश रहे। बोल दिया दीदी। ए दादी, इधर आओ। बोल देता है दादी को भी, ये भी आएगा ना। का? मैं ये कहता है, हाँ? हमारे यहाँ पे आज भोजन है। भोजन है? हाँ, हमारे यहाँ पे भोजन है, आना है। हाँ, आ जाबे। तू भी आता है, बहू भी आता है। हाँ, बहू के लेता आउब, हमहू आउब। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। नमस्कार। नमस्कार। हाँ, ভালো? ভালো আছিস? ভালো আছিস? हाँ। हाँ, वो तो मुझे उधर छोड़ दिया ना। हाँ। हाँ, अमरनाथ गया। अच्छा। हाँ, बहू को लेके आया है। ठीक है, तहार बहू बोला था ना। तू भी आएगा ना मिलने? हाँ, हाँ। मेरा बहू है घर पे। चला भाई, आउब मिले। हाँ, आना, आना। हाँ, आओ। हाँ, जाता है घर। जा। जाता है। चली बहिनी, आज जात रहे सब्जी वब्जी चीरे। हाँ। और तब से न्योता मिल गया। अरे बहिन, सुना पहिले। हाँ। हम गोभी वोभी काट भई रहे। अरे हमहू चीर हाँ, रहे। आलू, गोभी, मटर के कहा सब्जी बनाउब, भला आइ गए, बच गया, अब काल बनाउब ना। हाँ, तब का चला भले मिल जाए। हाँ, आज खाना मिल जाए ना, तो काल बनाई जाए। तब का। भले। तो ए बहिन हो, का? सवतिया उनकर आई रही है। हाँ। हाँ, वही सवतिया जवन बा। अच्छा। हाँ, गजब बहिन उनके सबसे पटत है। पटत है, हाँ। हम सबे होइत ने, सवत सवत रहती ने, तो हम भाग जाइत। हाँ, तब। हाँ। कहो अम्मा। का? कहाँ तू सबे थरिया, डब्बा, बाल्टी लेके जात हो? अरे बहिनी, जवन तोहर सवतिया रही ने, वही तो कहिन है, चलो खाना भोजन लियावा। हे भगवान, भजन है, भजन कहे होए। अच्छा, भजन। हाँ, तू सबे भोजन समझ लेहू का? तब? आग लागे जाए, वो गए रही अंग्रेजी छाँटे। जात रहे हम, कूद के गई न पुआ। तब बहिन उनके नहकई पठवै लाए करा, तोहई आई हो तू। तो हम कहे जा सखिया कहि आवा भजन है, तो गइन भोजन कह दी। तब बताओ, अब बेइज्जती कितना हमार सबके भय। वहाँ के भाषा ही है, यहाँ भोजन कहा जात है। नहीं तब। मतलब उन्हन कहा थिन भोजन। भोजन। हाँ, भजन के। अच्छा। तो तू सब बर्तन ले ले आई हो, पूड़ी बाँटा ता का? हमरे हियाँ जौन पूड़ी आने आई हो। ए बहिन, चला आवा चली, कितनी बेइज्जती भा हमार सबके। चला। छूछै ले ले जाब। अरे का जाबू? हाँ। चला चला करे हो, का खाता हो जना? उतलौली के बेटवा भा खपड़े में ना कौले लागू, उहे हाल बा। जा भजन सुना बैठ के। अरे तो भजन सुनाब तो हाड़ी गगरी लेके। अरे धई दे हाड़ी गगरी, हमरे घर से का के चोर आई, हम का उठा ले जाई? चला हाँ, भजन सुन जाए। तो हम सबे पगलान रहो, डब्बा बाल्टी लेके दौड़ गया। भजन ना सुन जात है। हाँ। चला आवा चली नहाए धोए के और पैसा फैसा लेके आवा जाए, तब सुना जाए। इनके कहाई दे, भजन सुना, भजन सुना। एकदम भोजने बदे कहें तब भजन सुनावत है। चला बहिन। अरे राम। अरे राम। बिना नहाए धोए आए रहन, भोजन बिना चली आइन और भजन सुने बिना नहाए जात। हे अंगलनिया बंगलनिया, हियाँ आओ मोटकी। हाँ, बुलाता है। बुलाता है, बुलाता है, हमरे आगे अंग्रेजी जिन छाँटू, बताए देता हूँ। करे तोरे लाज ना लाग, उनके सबे कह दे भोजन है, वो सबे तसला ले ले आए हैं, पूड़ी आना, भात आना, कहाँ बना बा? सही तो बोला, भोजन है। तुम नहीं बोला था ना, जाके बोल दो भोजन है। तोहे के कहे रहा जाए कि ई बिना हम कहे हम जाता है तो दौड़ी गए, वो सबे बेचारो खानो ना बनाई तोरे वजह से। अरे दीदी, मैं सोचा जाऊंगा, मिल लूंगा सबसे। हाँ, यहाँ होती नहीं तो ना मिल ले तू का? तो क्या हो गया, हमने बोल दिया भोजन है तो। अरे तो उनके खनवो ना बना, काउ खाई हैं? अरे वो वजह से। भोजन ये समझ लिए क्या, हम ये वाला भोजन बोले थे? हाँ, तो भोजन समझ ली, अब खाना लेवे आई हैं, बर्तन नहीं ले, काउ देबू? हमारे बंगला में ऐसे ही बोला जाता है। तोरे बंगला में बोला जाता है तो यहाँ का करे गए रहो? सनी को सोनी बोला जाता है, संदीप को सोनदीप बोला जाता है, रसगुल्ला को रोशोगुल्ला बोला जाता है, नहीं जानता है तू? हाँ, तो तू अपने वहीं कलकत्ता में अंग्रेजी जाओ छाँटू, वहीं भाषा बोलू, हियाँ तू कुछ जिन करा करा, बैठी रहा करा चुपचाप। अरे आएगा, खाना खाएगा। हाँ, बनाई धरे हऊ, मछरी भात खियाबू का उन्हें सबके? तो खाली भेज दिया। तब का करी? दे देता खाना, मछरी भात दे देता। बेइज्जती करवावत हऊ और कुछ नहीं हमारे। एक तो हमारे मुड़े खुदे दाल दर्रत हऊ, तब से उन्हों सब बुला लूँ। বাহু, আমি জল খাবি। गदही ऐसे। इनकर बहुओ वैसे बना टंकी करे आए बे। भुअर भुअर बार लगाए के लाल लाल और ये गदही सस बैठी है, न करे के न धरे के। बहू, इधर आता है। का भा अम्मा? জল খাবি। জল খাবি? हाँ। अच्छा, पानी लियावत ही। बहू, मैं क्या बोलता है? हाँ। हमारे यहाँ तू चलता है, वहाँ पे कोठा में। कोठा पे? हाँ, वहाँ पे कोठा में ना भोजन होता है बढ़िया बढ़िया, बहुत बड़ा बड़ा हमारे यहाँ पे कोठा है, चलेगा? तोहे लाज शरम लगत है कि नाई? हमारे इतना दिन नाई गिरा बाटे, चलब हम कोठा पे। रह जा, अम्मा के बतावत ही ना। हे अम्मा। अरे, गुस्सा काहे होता है? बड़े बड़े लोग दूर दूर से आता है हमारे यहाँ कोठा में। देखा तो हो, कहत है ना, हमें चला कोठा पे। अरे कोठा पे ना कहत पगली, उ कथा में कहत। कथा में मतलब चलबू, भोजन मिलत है, भोजन होत है। हाँ, कोठा में भोजन होता है बढ़िया बढ़िया, दूर दूर से आता है। अम्मा हो, हमें नैहरे भेज द, जब इनसे चली जाई तब हम आइब, नहीं तो पागल होइ जाब यहाँ। अरे तू न रहबू त इन्हन के के बनाए खिया, हम खुदे पगला गई है ये। जा, जा बहू, जोल ला, जोल खाएगा, जा। जा पानी लियावा दे, उन्हें पानी पीही। जोल खाएगा। जल खाएगा, छाल पीने का पानी मांगा करा, कह दे ओकरा पानी दे दुलहिन। बहू, मेरा चूल बांध देगा बहू? बांध देगा, बढ़िया बहू! बांधता है। इधर आता है। अब का भा? चूल बांध देगा, चूल। चूल? बरवा बांध देबे कह दे। हाँ, बांध देब। हाँ, चूल बांध देगा मेरा। हाँ, बांध देब। जा, जा, जोल ला, खाएगा। का पगलवाए हऊ उन्हन के, उन्हन के समझ में नाहीं आवत कुछ। बोलत हऊ, चुम्मर के बैठे ना चुपचाप। दीदी, चाय भी खाएगा। चाय भी खाएगा, चाय बनवाई देता ही ने। शाम हो गई। शाम हो गई। चाय खाएगा। हाँ। रात को क्या बनेगा? कैसे पहिने हऊ धोतिया? भंगनियन की नहीं है। अरे, स्टाइल है। एका उतार दे अब, भाई दे। आगे का बाल नहीं है ना, सब देख लेगा तब। अरे तो मुड़वा पे धोती धइले जैसे हम धरे है ऐसे। तू भी चलेगा हमारे साथ कोठा में। हाँ। अब उम्र हो गया है, चलो हमारे साथ कोठा में। हाँ, चलबई। अब यहाँ के देखे, हमार घर दुआर तोहरे संग चलबई मैं त। यहाँ तो खुदे पक गई है, हम तोहसे परेशान हो गए, उहुन गया। वहाँ पे तो बढ़िया बढ़िया भोजन भी मिलेगा। अरे, हमें ना चाहे भजन भजन तोहार, आग लगा जाए भजन, पूरा गाँव जुटाई लू, हमार बेइज्जती कइ दू। अब आई है भजन भजन करे, भोजन कइ के गौ नेवता दे गया सबके। अबे कथा ना खतम हुआ, कल पुड़िया ही रहा, तब से आजे कह दू भोजन है हमरे घर चला। आई है वो अंग्रेजी छाट। इसमें मेरा क्या गलती है? मैंने तो सही ही बोला। अरे साड़ी नहीं पहन पाऊ तो ड्रेस पहन ले ना, मैक्सी पहन ले हमार। अरे स्टाइल है दीदी, फैशन है। ई कुल का निकल हमारे बांग्ला का फैशन है। आँखिए ना दिखात, काहे ढक्कन लगाए हो जवन? नहीं, ज्यादा दिखने लगता है ना, निकाल देते हैं तो। तो कलकत्ता में तो ऐसे बंगला वाली चूड़ी पहनते हैं, तो काहे को ना पहनू? बहू ले लिया। ये शंख वाला है? हाँ। ये तो बहुत महंगा मिला था, 1000 रुपये को। मैं दीघा बीच गया था ना, वहां से लाया। डीम करी और राइस बनेगा। ई का होत है भगवान, हमरे एग, एग। हाँ, हाँ, बना दे, हाँ, मांसो खाबी दीदी। हाँ, तो हम इन्हें भैंसा कटवाए देबे वहाँ, वो खाओ। बीफ ना खाबो। ना, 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 बीफ ना खाबो, मांसो खाबो। मांस? हाँ। हमार? मटन खाबो, बकरा का मांस। अच्छा। हाँ। कटा देबे। तू भी मेरा भाषा नहीं समझता है। तू तो चलेगा ना मेरे साथ कोठा पे, उम्र हो गया है, चल कोठा पे। नहीं, हम ना जाबे, जा तू ही कथा सुना प्रवचन आपन, हमरे घरे कथा होत है खुदे है। वहाँ पे डांस करेगा। लंबा लंबा चूल, अमन माथे बेदे जाबो लाल गेंदा फूल। अरे सब देखत है, बेइज्जती करवाबू का? चल अंदर चलेगा। अंदर का करे चलबू, चले। बहू जोल, बहू। प्यास लाग बा त ना बोल सकत हन, पानी दे पिए के मैं। जल, जल खाबै, जल खाबै तो उबियवा लिए हैं हमें। बाप रे बाप, कैसे हमार मन से दुगो पालत है। कहो अम्मा, तू रोज ये संझा के लहसुन लेके बैठ जा और सब बिन रोज मछरी बनाई। हमार जीव भी आ जात एकदम से मछरी खात, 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 खात। का करी, इन्हने जानत हऊ, राक्षस भई हैं, दलिद्र भई हैं, इन्हन के मारा खुदे हमार जीव उबिया गया, दुलहिन हम परेशान होइ गए हैं। अब पता नहीं कब जाई। हाँ, हम सोचत है कहिए इन सबे जाए, अगर इन सबे ना जाए तो हमार विदाई के तो हम चली जाई नैहरे, पहले ही बता देता ही। अरे का कहत हऊ दुलहिन, तू चली जाबू तब तो हमरे मुड़े मत से इन्हन चुरी ही, जानत हऊ हमइन के बनवे के परे, और चूल्हा के लगे हमार जानत हऊ बैठे तो नाई। और एको साड़ी धोती नाई लियाई है इन्हें, कुल हमरे निकाल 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 पहिनी ही, सियन कुल खोल नाई है अम्मा। उनके पतोहिए के ब्लाउजवा तोर नाई होते तबो ससकाई लेत ह का? हाँ, तब का ना, और अम्मा जौन है सियन खोल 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 पहिन लेथिन। हाँ, और वो सियन चढ़ाई चढ़ाई, हाँ। दोहराई ही। कुल टाका मार दे हैं तोरे ब्लाउज खराब कर दे हैं। तोहार दे तो कही, "ये तो सादा है, ये नहीं पहनता मैं, ये पहनता।" इतना फैशन ही रहे तो ले आए होती दो चट्टे। हाँ, वैसे के बैग लटका के चली आई हैं, दिमाग खराब करे। हम अपने मन से दुस परेशान है खुद ही। यही के लेके राज करत है बम्बई में, देखत हूँ कबहूँ आवत है ना दिखगाड़ा। जब फोन करबे तब ओकर मर गया, उन्हें छुट्टी न मिले, कहे नौकरी जॉब करत है, का जानी का कमात है, 9 लाख दे देत है। और आज हम मछरी फचरा बनाई, न जाए कह दो, बनायो नहीं ले उन सभी। और रोज मुर्गा मछरी जना फोकट आवत है, आई नहीं कमाई के कई रुपये दइए नहीं, और वो नदी गाड़ू कई रुपये भेज दे रहन। मिठाइयो ना लेकर इतना दूर से चली आई। तोहर मिठाइये आग लागे जाए, मिठाइये, मिठाइये परा बाटे। ये हमार जीव जरत है, ना कहीं 10-5 हजार लेता या वो ना दिख गाड़ू तार बुढ़ऊ, वो ना भेज देहन। के बोलाए रहन है? बोलाए रहन। तोहे तो कहू आवा घूम जा। हम बोलाए रहे कि आइन है गाँव देख है घर, अब देख ले है ना, इतना बनवाए दे है, चुप्पे चुप्पे पैसा मंगाए के। आँख होई गे बाबा, इतना बढ़िया बनवाए हो, खजनी का का कहा था, अब जाए के उनसे दूस लड़े, कहे आधा मौक दा। हाँ, तब का ना? देबै जैसे, कई रुपये देहे रहन। चावल नाई दे है, कह दे जाए बनाई ले, अब हम ना बनाई, जाती उनके पतोहिया कहते काहे ना बनवाई? जाए कहतो काहे ना? हाँ, वो का करे, आज बैठी बे। कह दे बनवाई हुई मुर्गी मुर्गा मछरी रोज खात है। भवानी भक्खर भवा बाटे। दीदी, আমি যাবো। जाता हूँ। যাবো, इधर नहीं रहेगा, पागल हो जाएगा इधर। अरे, हम खुदे पागल कइ देबो, हमार पतोहियो पागल होइ गई। मेरा भी बहू नहीं रह पाएगा। हाँ, हमारा पतोह तो पागल भई बे। दुलहिन, आई उहे सड़िया ले तब दू ठे दे दे। बहू दाल में मछली डाल के खिलाएगा। दाल में मछरी आग लागे तोहर, मछरी बहुत खाओ। মাছের ঝোল। हला, ई मोट खाओ तू, तोहरे ऊपर नीक लागे। ला दुलहिन, तू स्लिम हो, एकदम पातर खाओ, ला। मैं नहीं लूंगी। ले ले जौन ऐसे लेगा, थैला नहीं है। अरे परसिया में ना ले तू काहे ने? ला इम ना ले, चला जाए। ला। ले ले, ले ले, काम आएगा। हाँ, ले ले, जवन तू पहनेगा ना। लो मम्मी जी, उसी में डाल लो। इसमें नहीं जाएगा। पा लागी, तब चलत जाता हूँ, पा लागी। फिर पागल ही बोल दी। अरे वो नमस्ते बोल रही है। ओ, নমস্কার, নমস্কার। नमस्कार, हाँ। तुहूँ गजब हो, इनसे बोलबई बेकार बा, जिन बोला करा। हाँ। আমি যাবো। जा। अरे, झोला वोला दई दे होई। चलो। अम्मा। अरे चल तू जी। बाय। भला गइन त मूड़े के सर के दर्द हमार गवा गायब। अब जा आराम से बनाई खाए के मस्त से उ करा, आराम करा, सोवा और जो पहले पूरा घर साफ करा। हाँ, पहले पूरा घर साबुन सोडा मार के धोवा। कुल गन्हा था, पूरा बास मारा था, जय दिन से आए रहन, तय दिन। बहू, बहू, एक गिलास जल खाबी। अरे बहनी। अम्मा, अब तो है ही खियावा जले नहीं, हम तो नहीं लियाऊ। पनिया लेत आओ। जात है, हम लेत आओ भाई। हाँ। ना लिया है वो। चल बहू चल, यहाँ पे अच्छा नहीं लगता है। हाँ मम्मी जी, मैं भी उबिया गई थी। हाँ, यहाँ पे देख रही है, यहाँ पे सब जल पीता है, हमारे यहाँ तो जल को खाया जाता है। वो लोग नहीं जानती हैं। ये लोग कुछ नहीं जानते, यहाँ पे जल को खाते नहीं हैं, पीते हैं। हाँ। चलो मम्मी, जल्दी जल्दी। मैं भी यहाँ पे बोर हो गया, ना तो मछली खाया ना कुछ। मैं सोचा था यहाँ पे मछली खाने को मिलेगा, दाल में মাছের ঝোল मिलेगा, वो भी नहीं मिला। इलिस माछ खाने का मन है, बांगड़ा माछ खाने का मन है, कातला फिश कितना अच्छा लगता है, यहाँ कहाँ मिलेगा ये सब? वहीं पे चलो, हम लोग बना के खाते हैं। हाँ, वही तो, यहाँ पे कुछ नहीं मिलता। हम तो वहाँ पे साग में भी मछली डाल देते हैं। हाँ, মাথের দিয়ে दाल बनाते हैं, मुंडी डाल के मछली का दाल कितना अच्छा लगता है। हाँ मम्मी जी, बहुत अच्छा लगता है। ये लोग तो बनाती ही नहीं है। तुम्हारा पोती कहाँ है? होंगे ना वहीं पे। हाँ, फोन लगा तुम्हारा पोती को, बोल देना आ रहा है। हाँ मम्मी जी, बता दूंगी। चलो। उसको बोलना, लेने आ जाएगी तुम्हारा पति। ठीक है। हाँ, चलो।